से माई कहत बाटू कि आधा घंटा रुको, आधा घंटा रुको, यहाँ आधा घंटा रुकत रुकत संझा होइगा बाटे। बैग सैग लाइके बाहर रख दियो तो का लागत बाटे कि तैयार होइके तू आई गई? जल्दी आओ, चलो, हमें और कहूँ जाए के बाटे, ठीक है? अरे कल्लू बप्पा, अकताओ ना, बस ये गोड़वा में यहाँ रंग लगावत रहे ना, बार बार बांध के आई गए, तू तो ई मेर अकतात हो, जान पड़त बाटे कि ट्रेन छूटा जात बाटे, मने 2 मिनट सबर रखो ही। अरे अन्हे मटतो कहिया, भतार काटो का दिन भर लाग जात तैयार हुए महिया, कि नाई सबेरे तैयार होई, जाके यहाँ संझा भरे में लौट आई। अब जइहे हुआँ डेरा डाल के रहिहे ये, बताओ अन्हे। अरे अम्मा, अब जात बा जाए दियो, फोकट कहिया बवाल ना करो, करकस ना करो, केहू के जात महिया ना बवाल करकस नाई करे के चाही कहूँ। अरे भाई सहू नहीं के तार अखिया फूट बाटे, मुड़वा पे इतना कुल्ले काम आए के पड़ा बाटे, और ये भाग के बुझरो नइहरे जात बाटी, मने आलू बोए क बाटे, फिर ओकरे बाद सरसों बोए क बाटे, केराव बोए क बाटे, चना बोए क बाटे, कुल बोही बाटे, गेहूं बोए क बाटे, और गन्ने पर्ची आए के बाटे, के कुल कमवा करी? मने भाग के नइहरे चली गई है, अब बाहर भीतर दोनों मिली निकलते नाई बाटी, तो और के कमवा करी, बताओ तनी इसको तू। अरे अम्मा, कमवा का टेंशन ना लियो, हम बाटी घरा ना, कमवा होई जाई। खेतवा में झाँके तो होतियो नहीं कि कौन मेर कमवा होत, कौन मेर कमवा नहीं होत बाटे। अरे कौनो मेर होई कमवा, ओसे तुहे का लिए देख बाटे। कमवा ना होई जब ना, तब तू चिल्लायू। अरे यार मोटका, आइबू तू? हमरे पास औरो काम पड़ा बाटे। हमें खाली खाली दिना भर यह नहीं करे बाटे कि तोहने के देना रे, हम बैठा रहिए गोरी। अरे कल्लू बप्पा, आइत बा, आइत बा, इतना आग बबूला ना हुआ फूल कहिया। और भैया, बाबू, बहनी, आप लोग पूरा वीडियो देखो, चैनल का सब्सक्राइब कर लियो। लियो दादा, आई गए बाटन हम। मने सही से तैयारो नहीं हुए देत बाटे हो। मने लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर, आपन हेन तेन दुनिया भर के लगाए के आपन तैयार होत रहे, 10 दिन बाद अपने अम्मा के यहाँ घूमे जाइत बाटे। अब गाँव गली में घूमब, अगर जो वैसे घूमब तो गाँव वाले का कहिए कि बताओ, मोटकी के ससुररिया कुछ हइये नहीं बाटे लागत बा का? अरे हाँ, हाँ, मोटका, तू बुढ़ाई के बाटे, तो लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर के जरूरत बाटे। केका देखावे जाबू तू गौवा महिया, आए अपने नैहरवा तू? देखो कल्लू बप्पा, बात ना बिगाड़ो। जे तैयार होए तो लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर लगावत है, केहू के देखावे खातिर लगावत है, कि अपन शौक सिंगार करे खातिर लगावत है? मने हमार मर्द भाई जिंदा बाटे, तो हम लगाई चाहे जवन करी। अरे यार फंसे होइहैं बुझरो, ये यार फंसे होइहैं। ये उम्र में कुछ कहा नाहीं जा सकत बाटे। मने यूट्यूब फेसबुक पर देखत नाहीं बाटे, दुनिया भर के आवत है न्यूजिया, तो ऐसे नहु कह सके हुए। यार फंसे होइहैं यार। देख लियो अम्मा, जबनिया थोड़े के सुधार के निकालू। हम्मे तू बहुत बोलियो, गरियायू, डांटियो, मारियो, बहुत कुछ किहू, बहुत जुल्म किहू हमरे ऊपरा, लेकिन हमरे चरित्र के ऊपर उंगली ना उठायो, नहीं तो हमसे बुरा के होई वही नहीं, एक बात का ध्यान रख लियो तू। अरे जाओ, जाओ बुझरो जाओ, जात जात संझा तो ऐसे कह दिए बाटियो, और घरे काम बहुत बाटे, सवेरे चुपचाप मार के यहाँ चली आयु, नहीं फिर जान जाओ दोबारा घर में कदम ना रखे देबे हम। देखो अम्मा, तुमसे हम बता दी बाटन, सवेरे उबेरे तो हम नहीं आइबे, एका जान लियो तू। मने इतना दिन बाद अपने अम्मा के जाई बाटन, 4-6 दिन आराम से ना रहब, घूम टहरब, अपन आलू बोए क बाटे अम्मा के, आलू आलू बोआए के फिर ओकरे बाद आइब। जान जाए बात तो का तो एका ना अपने बहन में पाले रहू कि हम सवेरे आइबे, सवेरे आइबे। अरे बुझरो नहीं के, तोरे अम्मा के घर काम बाटे तो हमरे घर काम नहीं बाटे? और आलू बोए क बाटे, चना, केराव, सरसों कुलिये बोए क बाटे, बड़ा काम बाटे, जान पायू, बहुत 4-6 दिन बितावे वाली बाटे। चुपचाप मार के जाओ, सवेरे चुप मार के चली आयो दोनों जने, और कल्लू कहिया आवे ना दियो, तो तुम्हें आए सवेरे टाइम। अम्मा हो, चाहे तू रिस रहो, चाहे मरहब, तुम्हें हम बताए ये बाटी कि हम आइब आइब नहीं सबेरवा, हम कम से कम 4-6, 10 दिन रहब, ओकरे बाद आइब। बहुत हमार जीव कच्चा होई गया बाटे घर से ना, एकदम कचाई गया बाटी हम, जान पायो है? जाब थोड़े कहिया आराम से रहब, फिर ओकरे बाद आइब, अपने फोन लगाई देबे कि चला आवे आने। अरे यार, काव जी कच्चा के बाटे एकदम सुना तोरे सब है। आय, अब से हम बवाल के बाटे, अब यहीं संझा कह देबो, जात जवाओ, फिर ओकरे बाद रात हो जाई तो बूढ़ा हमरे चिल्लइहैं, कहिया रतिया में कौनो जरूरत रहा। अरे, एका ना कहिए बूढ़ा कि कौनो नाते लेट भय बाटे, काहे लेट भय बाटे? सीधे कहिए होए, यार, वहाँ चला गए होबो तू, आइन नहीं होबो, तब लेट भय बाटे, नहीं बिटिया हमार तैयार होके बैठी रही होई। अब एका उन्हें का पता बाटे कि यहाँ कल्लू 4 घंटा से गोरत बाटे, बिटिया उनका तैयार है, वो सबरत बाटे। हो कल्लू बप्पा, ढेर ना बोलो, हमार खोपड़ी थोड़ी सी गरम बाटे, एक बात ध्यान रख लियो, समझ गए बाटे? चुपचाप मार के लेके चले को लेके चलो, नहीं तो हम सवारी वारी के लिए चली जाबे। अरे वाह अम्मा वाह, अब तू बुढ़िया अम्मा, तोहरे मेहरारू हम ना देखेन, का कहे अगर जो घर के पतुआ कहूँ जाती वाती बाटे, तो तू करकच जरूर करत बाटे हो, हैं? करकच करे बिना तोहरे खाना नहीं हजम होई। मने जावा जात बाटे तो आराम से ना जाए देती हूँ, का घर छोड़ के चली जावा जाई या चला जावा जाई, आ घर ही आवा जाई ना। अरे दहिर पुतऊ, चुप हो जाओ, नहीं तो अब्बा हमार मूड वैसे गरम बाटे, उठा के ही पटक देबे, अब्बा वही लागे मामा के यहाँ जाब तहार जइबो रह जाई। चलो, चलो, कल्लू बप्पा, ले चलो, बैठा हो तू, नहीं तो अब्बा खड़ी रह ना, तो बवाले खाली कर रही, कोनो मतलब निकली निकली है नहीं। चलो, लेके चलो तू। ए तो अइबू, आओ बैठो पिछवा, अरे कलुआ आगे बैठता है, और मोटका पीछे बैठो, तू भी एगो लेके चली आओ कुलिए। अरे ई कौन मेर कलुआ, ई में कौन में बैठत बाटे ते? दोनों ओर गोड़ कइके बैठ, हाँ? दोनों ओर गोड़ कर। नहीं, नहीं बड़के पापा, हम दोनों ओर गोड़ कइके नहीं बैठब, हम ऐसे बैठब, जाने रहे बात तो तू, हम ऐसे बैठब, हम दोनों ओर गोड़ करके ना कहो बैठे बैठे कहिया। चलो, चलो कलुआ बप्पा, चलो अब, लद के बेगवा पीछे बांध उठा बाटे, गिरी उरी नहीं कहूँ, चलो। ए मोटका, तुमसे का बताई हम, यहाँ से टंकी हम्मे दबाए है, वहाँ से तू दबाए बाटियो। अब कमनी नियर हम बैठा बाटी ना मोटरसाइकिलिया पर, का बताई। ई शुक्र मनाओ कि हम बुलेट लेके चला आ रहे हैं, अगर जो और कोनो गाड़ी लेके आए होइत ना तो सही सलामत हम ससुरारी पहुँच ना पाइत। अरे चलो, चलो ना सब, ढेर हुआ बकैती ना छाटो, ठीक बाटे? लइके चलो, चुप मार कहिया। चलो, चलो, लइके चलो, कौनो दिक्कत ना होई, एक हजार से ना बेगवा पकड़े बाटे, बेगवा कहूँ गिरी उरी नाहीं अब। अरे अम्मा, ई रास्ता में तू का खड़ी बाटी, रास्ता बान्हे आए? अपन रास्ता में का खड़ी बाटी? मने जाए दियो, हमरे सब तैयार होई गवा बाटे, मोटरसाइकिल में बैठाए ले बाटी मोटका कहिया, और तू हुआँ रास्ता में खड़ी बाटी, का करे खत्ती? अरे भतार काटो मोटका, कुछ भूलत नाहीं बाटी? पूछ ले, कुछ भूलत ना हुए, नाहीं तो आधे रास्ता में यहाँ फिर लौट के यहाँ कहिया कि हे देखो हम एका भूल गए, हउका भूल गए, पहले याद कइले कुलिया। ए, का भूलित बा हो कल्लू बप्पा? कुछ भूलित तो नाहीं बाटे, कुलिया बेगवा में रख लिए बाटी, पैसा कौड़ी कुलिया रख लिए बाटी, अपन चीज बिखे पहिने बाटी हम। का भूलित बाटे? का वैसन बूढ़ा कहत बाटे कि तू भूलत बाटे, भूलत बाटे, आधे रास्ता में यहाँ आने आईबू। अब का भूलबे जौन की मोटरसाइकिल या रख लिए जगह आई बाटे, हैं? अरे हो ले हो, देखो कल्लू बप्पा, हम तो अलुइया का बियवा लेहन बोए खत्ती अम्मा के अपने, उहे तो नाहीं भूलित बाटे, अम्मा उहे कहत हुए, हैं? अब कैसे लेके चला गयो का? मोटरसाइकिलिया पर जगहियो नाहीं बाटे, कमनी मेर लेके चला गयो दादा? अरे अब का पता यार, तू जाना और तहार काम जाने, ठीक बाटे? एकदम से परेशान होई गए बाटी हम सुबह से नहीं। अगर तू बताए दिए होती हमें कि हम तैयार वार होत कुलिया संझा हो जाए एकदम से ना, तो हम और कौनो काम ना कर लेबे त अपन, आए? अब बैठा बाटी सुबह से नहीं, ना कौनो काम बा, ना कौनो धाम बा। अब चले गए तो कहत बाटी कि आलू के बेरन भूली बाटी हम। मने कहाँ से लेके जाबे, कौनी मेर लेके जाबे? जगह ही बचाओ मोटरसाइकिल या पहिया, 4-6 दिन खत्ती जात बाटी, लेकिन तो दू दू बैग भर के लेके जात बाटी। लो मोटका, जात तो बाटी, मान एकरे न ते गए बाटी कि तोहरे अम्मा के तो करे वरे वाला नहीं बाटे। और आलू बोए कहिया चुप मार के जल्दी से नहीं चली आयो। अबहीं अपने खेत सींच के बाटे, अबहीं ओल बाटे, जितनी नहीं बाटे, लेकिन जोते हुए से पहले चली आई चुप मार कहिया घरे। और आलू के जहाँ तक बाटे बिहान लेके जाए कहिया कल्लू पहुँचे नहीं है। आज तो कुछ कहे नहीं पैबो, बिहान सुबेरे उठ के अपने अम्मा के यहाँ अपन खेत और सजुआए लियो, संझा ले आलू वालू बोए दियो, समझ गई बाटे। अरे अम्मा, ओकरे लिए तू निश्चिंत रहो, जैसे अलुइया बोए उठे तैसे चुप मार कहिया हम घरे भाग जाइबे। हुआँ हम रहा वहाँ नहीं जाबे, हमहू पता बाटे कि हमरे घर में काम बाटे, हमरे घरे काम बा दुनिया भर के, जान पायो, तुरंत हम चली आइब। अरे अम्मा, अब तू ई का साड़ा भर बाटू कि बिहान फिर जा दे कल्लू, हम जाब अब नहीं हुआँ, ठीक बाटे, अगर जो आलू वालू बाटे लो वहीं कोनो किनारे बांध लेबे, लेकिन हम जाब अब नहीं बिहान, एक बात ध्यान रखे रहो। अरे दहिजरू पुतऊ, कहाँ बांध लेबो तू, हैं? कहाँ बांध लेबो? साथे मेहरारू लड़के बाटे, दू दू डोरी बैग बाटे, कहाँ तू बांध लेबो? अबे कहूँ गिर पड़ जाओ, दुनिया भर का चोट चाट लाग जाई, के जिम्मेदार होई? जा चुप मार कहिया बिहान लेके जाए पहुँचा आए फिर आलू, कितना दूर बाटे कहूँ? अरे का बताई, हमार तो जिंदगी एकदम से नाश होई के बाटे। पता नहीं का कर हम शादी बियाह कर लिया, हर छठे महीने ससुरारी भाग के जाओ, सारे कहिया ना ससुरारी में कौनो इज्जत ना घरे कौनो इज्जत, हैं? एकदम से ना जिंदगी नरक बनी पड़ी बाटे, हाँ? अरे का तहार जिंदगी नरक होई बाटे, हैं? का जिंदगी नरक होई बाटे? तुहे कौन इज्जत नहीं मिले ससुरारी में, हैं? हो बताओ तनी तो। अरे चुप रहो यार, मोटका दिमाग ना खराब करो, ठीक बाटे? चुप मारे बैठी रहो तू, चलो, चलो लेके चली बाटे हम, बिहान लायक पहुँचाई जाए वालू तहार। तो यार भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखे होबो तो कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा हो, चैनल के सब्सक्राइब कर लो यार, मोटका हमार जीव खाई लेत बाटे। तो भैया आज के वीडियो बस यहीं तक का इतना ही, तो मिलते हैं अगली वीडियो में नई कहानी के साथ। जय हिंद, जय भारत। जाओ, जाओ भैया, नीके नूके जाओ, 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 आराम से नहीं जाओ। और भैया बाबू बहिनी चैनल का सब्सक्राइब कर लो, वीडियो पूरा देखा गए हो तो।